देखा अम्मा, ई चिंता के विषय तो हइये आय, बिना सोचे समझे काम नाय करे के चाही। बतिया सही कहत या दुलहिन, लेकिन केहू हमार तोहार माने तब ना। मेहररुअन का लोग उल्लू समझत हैं। समझे दे उल्लू, जौने दिन गच्चा में गिरिहैं ना, अपने समझ में आ जाए। बनवारी पांडे के यही घर है? हाँ, हाँ, बताओ भैया, कैसे आया? कौनो नात रिश्तेदार है, कहूँ के अधिकारी अधिकारी है? हम बैंक से आए हैं, जहाँ से आपने लोन लिया है। कौने बैंक से आवा हो भैया? अरे भाभी जी, जहाँ से आपके पति ने लोन लिया होगा, वहीं से आऊंगा ना। जिन पूछा भैया, वह तो न जाने कितने बैंक से लोन लेहे हैं, वह तो झंखत झुरात है। मतलब, आपने बहुत सारे बैंक से लोन लिया है? राम न करे नालायक निकर जाए कोई, अतने बैंक से लोन ले लेहे हैं, रात के सोच के नींद हराम हो जात। देखो, आपके झंखने झुराने वाली बात नहीं है। मैं देना बैंक से आया हूँ और हमें हमारा पैसा चाहिए हर हाल में, तो हम इसलिए आए हैं। आप उनको बुलाइए और हम उनसे पैसा लेकर ही जाएंगे। आपके बात सही है साहेब, आपके पैसा लिहे ही तो आप आए हैं मांगे, लइन के जइहें, लेकिन काव लइके जाबे, जो हमरे घर में होए तब तो लइके जाबे। आपके घर में हो ना हो, उसकी ठेकेदारी नहीं है हमारी। आपने कर्जा लिया है, आपने इतना पैसा ले करके अभी दो चार किस्त दी है, ट्रैक्टर खरीदा है, तो हम और नहीं जानते, हमें अपने पैसे से मतलब है। नहीं, हमरे अम्मा के कहाए के मतलब ई है कि जब होए तबे तो लइके जाबे, का भितिया पखवा से लेबे, जब हइये ना न तो का घरा दुअरवा तू डरबे? देखिए, हम आपके रहने ना रहने का ठेका नहीं लिए, हमारी नौकरी चली जाएगी, हमारी नौकरी का सवाल है। कई बार हमारे मैनेजर साहब आ चुके हैं, कई बार हम आ चुके हैं, और बार बार दौड़ के आना हमको अच्छा नहीं लगता है। आप अपने किस्त बंधवा लीजिए और महीने के महीने किस्त दिया करिए। कोई ये नहीं कह रहा आप इकट्ठा ला कर दीजिए इतना। मने किस्तिया बंधावे में कउनो दिक्कत ना है साहेब, बंधावे के हम बंधाए ले, लेकिन जो होए तब्बे तो किस्तिया दे पइबे। कुल मिलाए के हमरे हइये नाहीं है तो कहाँ से दे दी? देखिए, बैंक ये नहीं जानता है आपके है कि नहीं है। आपने बैंक से लोन लेके, कर्जा लेके ट्रैक्टर खरीदा, और गांव वाले ये भी बता रहे हैं, आपके भाई पट्टीदार लोग, कि आपका ट्रैक्टर चलता भी बहुत है। पांडे जी एक दिन भी घर में नहीं रहते, रात दिन खेतों की जुताई में लगे रहते हैं। इतना पैसा आ रहा है जुताई करने से, और फिर भी आप कह रहे हैं किस्त देने का पैसा नहीं है। ये तो अच्छी बात नहीं है, पैसा तो आपको देना ही पड़ेगा। पटीदारन के नाव लइके हमार खून ना जरावा साहब, आखिरी पारा इनके बज्जर पारा, यस जीव जारन हा। मने दूसरे के चुंगली लगावे में बड़े तेज हा, अपना जैसे बड़े पाक साफ हा, आपन कालर ना देखते न दिगाड़े। केतना केतना कर्जा मनइन के खाए खाए बैठा है, न जानी केतना बैंक का दिवालिया कइ दिहे हैं। और हमरे मर्दे का चुगली लगावत है, किनके घरे ट्रैक्टर चलत है, खूब आवत है। जा देखा ट्रैक्टरवा कौने खेते में है, हैं? या हाल है। पटीदारन के सिखाए में अगर कर्जा ले आए होबे, तो एको रुपया न पइबे। पटीदारन के छाती पर हम सब मूंग दली थी, उनसे डराइत ना है। देखिए भाभी जी, पटीदार के सिखाने का मतलब नहीं होता है। बैंक ये पता लगाता है कि आपने जो रोजी रोजगार किया है पैसा लेकर के, वो चल रहा है कि नहीं चल रहा। तो हमने ये पता लगाया कि आपका ट्रैक्टर एक दिन भी खड़ा नहीं रहता है, जोताई कर रहा है, पैसा आ रहा है उससे, तो हमें तो हमारा पैसा चाहिए। अब चल रहा हो, नहीं चल रहा हो, अगर नहीं चल रहा होता तो एक बार सिंपैथी, हमदर्दी हम जताते, थोड़ा बहुत कम किस्त बांध देते, कम लेते देते, लेकिन जब आपका चल रहा है तब आप ऐसा क्यों कह रही हैं? ना, ना, जौन ई पट्टीदारन का नाव लेत है ना, जौने दिन से ट्रैक्टर हमरे लीन गा, इनके छाती पर के ओकर चक्का चलत है। समझ ला कि ये सब इनके सबका दबावत, दूमत की जात है। ट्रैक्टर पंचर किहे, कायस करम इन्हन नाय किहे, रस्ता में कांटा धइ देइहे, कांच धइ देइहे। कतना पैसा तो हम ट्रैक्टर के पीछे बनवावे में लगाए देन। यह पूछा उनका सबसे कि ट्रैक्टरवा सुख से चले पावत है, हमार तेल चोराए लेत हैं, दुनियन का काम ये सब करत हैं। मतलब पटीदार यह करम के यहाँ कि अबे तक बियाहे में भेड़ मारत रहे, नाते रिश्तेदारी में बदनामी फैला रहे। अब बैंक वालन सिखवे लागे। यह सोच के हमार खून खौलत, यही बिना हम इन्हन के खानदान ना रखा चाहित। तो अम्मा हमार मरी जात ही, खानदान खानदान हुअत है, लड़ाई झगड़ा आपन। देखिए, वो आपकी उनकी पर्सनल जलन, पर्सनल दुश्मनी है, उससे बैंक का लेना देना कुछ नहीं है भाभी जी। हमारा तो पैसा है, हमारा पैसा हमें दीजिए, नहीं तो हमारी तो चली जाएगी नौकरी। मैनेजर हमारी छाती पे चढ़ा रहता है और हमें मैनेजर को ले जाके कुछ ना कुछ तो देना है। आपका 8 लाख का लोन है, आपने अभी तक मात्र 80,000 रुपया जमा किया है। ये कहाँ का न्याय है? 2 साल होने जा रहा है, नहीं तो बैंक आपके खिलाफ एक्शन लेगा। जवन एक्शन ले, जवन एक्शन लेक हो जाए बैंको ले। अतना दिन से पटीदारन के झेलत है ना, बैंको के झेलब और का होए। हमरे सबके तब आदत पड़ गया है कि एक्शन का जवाब देका। एक्शन यही होगा भाभी जी कि आपका ट्रैक्टर खींच के चला जाएगा दरवाजे से, तब आपकी जो है इज्जत भी खराब होगी और हमारे लोन की भरपाई होगी। कम से कम पटीदारे जुड़ाए तो जइहें, हमारा ट्रैक्टर खींच के चला जाए, बदनामी हुए जौन। कौन सा आप आवत जात हैं तो कौन हमारी इज्जत बाढ़त ही? अब हमरे पैसा नहीं है तो कहाँ से दे दी? हम तो साफ आपसे कही थी कि आपके नौकरी का खतरा ना रहे और हमारो संकट कट जाए, सेटलमेंट कैला। हाँ, तो सेटलमेंट करा दीजिए। हाँ, तो 15,000 में सेटलमेंट कै लियो। 8 लाख का लोन भाभी जी 15,000 में सेटल करा रही हैं। किस दुनिया में रह रही हैं आप? बैंक को दिवालिया करने की सोच लिया है? हमरे 15,000 है, अब वह ना, आपन झुमकी बेचबे तब दियबे। और अहै ना, अगर इतने में करावे क हो तो कराए द सेटल, नहीं ऐसे आवा जा। कमाल की हैं आप भाभी जी, हम आपसे नहीं बात करना चाहते हैं। आप हमको पांडे जी से मिलवा दो, टाइम बता दो कितने बजे घर आते हैं, हम उतने बजे आ जाएंगे, उनसे बात करेंगे और हम उनसे लेंगे। आप औरतों से जीतना मेरे बस की बात नहीं है। एक बात सुनि लेव साहब कान खोल के, हम तो 15,000 दे के कहत हई, वह तो न जाने कितने मनई के पैसा खाई गए, दबाई लेहे। अपने खुद के भाई के 4 बीघा खेत दबाए हैं और न जानी कितना बैंक के कर्जा खाए बैठा हैं। उनसे तो तू दुअन्नी न पउबे, हम तो 15,000 दे के राजी हई। आगे सोच समझ लिया तो बताया, अब जाओ हमरे दुआर से। आपसे वसूली करना हमारे बस की बात नहीं है भाभी जी। हम अब आपके घर किसी दिन मैनेजर साहब को और पूरी टीम लेके आएंगे, तब हमारी बात बनेगी। नमस्ते, हम चलते हैं। सही दाँव लगाएन कि ना अम्मा हम? ना दुलहिन, बिल्कुल सही कह्यो। भवानी कटऊ सोचत हैं 8 के 8 लाख देबे हम, ऐसा कुछ ना आया है। हमरे सब तो ऊ मेहरारू अही कि 10,000 के साड़ी जवन 200 में लिए के हिम्मत राखी थी, चले हैं, आए हैं कर्जा वसूली करे। सही कहेन कि ना भैया लोग, आप बताइए कमेंट में वीडियो कैसा लगा।